दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई, यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई। कि दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। मेहर गोरी मिलई अकाली मगर देहगार ना मिलई, देहगार ना मिलई, मोटकी अस साँड़ ना मिलई। मेहर दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई। ट्रेलर रहा भैया, पूरा वीडियो में तो वही बकिए बा। पूरा वीडियो देखे भाई, बहुत मजेदार वीडियो बना बा आज। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पे नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दे जा, तो ना ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले। और भैया, वीडियो को लाइक कर दे जाए और शेयर कर दे जाए भैया। हाँ यार, वीडियो। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा मेरा प्यार है जान तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जान मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। ये देखा, जीजा कहत है का, जान मेरी जाने मन, बचपन का प्यार। अरे मोरी माई, कौनो मेहरारू के बारे में सोचत है का? हाय राम हो, अरे दीदी, जीजा के हमारी जान कौनो गर्लफ्रेंड रही का पहिले बचपना में? अरे वही के सपना तो ना देखत है। अरे दीदी, अरे दौड़िया वही आवत हो। का बा बहिनी, हमका बुलाइस ते? अरे दीदी, ये देखा जीजा का गावत है। जान मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। सोनू मेरी डार्लिंग, जान मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। ये देखा इनके प्यार के चक्कर चलत बा इनके कौनो मेहरारू से। जानू डार्लिंग गावत है वो लड़के, देखत है भैया। रुकी जा, आज इनके भात धराई बाय। दौड़ बहिनी रसोइया से बेलन ला तो, अब इनके प्यार के भूत हम उतारी थी। जान मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे अब हम तोहर प्यार याद करवाई थी, आवे दिए बेलनवा, तब तोहर याददाश्त हम हमेशा के लिए गायब कर दिए। बचपन के प्यार याद करत है ये। हे ले दीदी बेलनवा, ला तो, ला तो बहिनी, आज इनके हम बताई थी। ये लिया बचपन के प्यार तो। अरे माई हो, ई कौन पारत बा रे? ये लिया। अरे मोटकी, अरे काहे मारत है रे? अरे राम हो, बिना बात के कौनो काहे मारत है ई? ये लिया बचपन के प्यार। अरे राम हो, भाग आई है नैन मोटकी तो मार डारे। अरे दुनो बहिनिया का होई गा बा? सबेरे सबेरे मार डारत हैं बेलना लइके नानी। अरे राम हो, भागा। अरे राम हो, कहाँ जाई भाग के भैया? अरे भाई, दुनो बहिनिया का होई गा बा? अरे का होई गा दुनो मिली का? अरे भाई, सबेरहिन उठे नाहीं पाएन, आँख नहीं खुली पाई सही से। और एनहन तो लइए बेलना झाड़ू लइके मारे लागिन। अरे मोरे माई हो, कवन पाप कई दिहन? अरे कस पाप कई दिहन, एनहन हमरे जान के पीछे पड़ गईन। अरे मोरी माई, कहाँ भाग के जाई? इन्हन तो आज हमार मर्डर कई दई हैं। अरे राम हो। अरे बेटवा बनवारी, कैसा हो हाँफत हाँफत भाग गया? अरे छेदी काका, पूछा ना का भवा। अरे पता नहीं का भवा, हमरे मेहररुए और सड़वैनिया दुइनो पगलाए गए हैं, बौराए गए हैं। हमें लागत बा कौनो पागल कुकुर काट ले दुइनो का। होत भिनौखै दुइनो मिली लइके बेलना झाड़ू और मारे लागिन हमें। आधी नींदई में रहन। अरे भाई छेदी काका, अरे कौनो जगह बतावा हो, लुकाई जाई। नाहीं जब हमें पाई जइहें तो दुइनो मिली मार डइहें हो छेदी काका। अरे बतावा हो, कौनो जगह यहीं होए तो लुकाई जाई। कस बात या हो? अरे बात इसार पता नहीं, पहले ही बतावा कौनो लुकाए वाली जगह। अरे बनवारी, तो जाए के वही हमरे वही भुसवा में लुकाई जा। ई सही बात कहा छेदी काका, लेकिन बोलता है ना हमार मेहररू आए तो कौनो चीज हमरे बारे में पूछे तो बताया ना। ठीक है बनवारी। हाँ यार, ई सेफ जगह लागत बा, भुसवा में तो जान ना पइहें दुनो मिली हमें। कहाँ चला गई ये? हाँ, ये तो बहिनी, ये तो दीदी, वो बुढ़वा बा, वही बुढ़वा से पूछा बे, बताए। अरे छेदी काका, चुलबुल के पप्पा के देखे, हाँ? यहरिया तो ना आए भाग के? अरे बनवारी खेरत यहाँ का दुलहिन? हाँ, हाँ, उन्हें बनवारी खेरत है। हाँ, जो उनका कचूमर दुलहिन, वा वही हमरे बोसवा में लुकान है। जा, जा, और तनी जोर से मारियो। देख तो बहिनी, ये भुसवा में देख तो, एम का रे छेदी काका। अरे राम हो, एनहन तो हियाँ भुसवा में चली आइन। छेदिया सार धोखा दइ दिहिस का हमें? अरे मोरी माई हो, भागा भैया, नहीं ते मार डरइहैं एनहन। अरे दीदी, वह देखा, वह देखा, वह भागा है जीजा, पकड़ा तो। अरे मोरी माई, भागा, भागा। अरे राम हो, हाँ। अरे पकड़ बहिनी, भाग। अरे मोरी माई, अब कहाँ जाई? हे भगवान, बचाइ लिया। अरे भैया, तोरे सबके कौनो झाड़ झंखुट होए तो बताया भाई, जाई वहीं लुकाई जाई यार। अरे बनवारी भैया, केस राजू हाँफत हाँफत भाग हा? अरे सुखी ललवा, अरे सारे बचाओ रे हमें, हमार प्राण बचाए ले भाई। अरे का भवा हो बनवारी भैया? अरे सारे पता नहीं का भवा रे, तोर भौजी सढ़ुआइनिया यार हमारे एकदम हमरे जान के पीछे पड़ी हैं। ए, हमें गोली मार रही हैं रे, मार रही हैं, बचाओ। अरे कैसा बात किया हो बनवारी, का भवा? अरे सारे का भवा का नहीं, बाद में पूछेस, पहले ही बता कौनो जगह बा, जाई लुकाई जाए वही मा। लुकाए का है तो जाओ, वहीं हमार लकड़िया रखी बा, वही पिछवा लुकाई जाओ भैया। लकड़ी बाय? हाँ, हाँ, वहीं लुकाई अब। अब सारे हमार मेहरारू और सढ़ुआइनी आई हैं, कुछ भी पूछी हमरे बारे में, सारे कुछ बताइस ना, ठीक है? अरे बनवारी, हम राजू तोहार लंगोटिया यार होई। अरे बचपन का दोस्त होई, हम कुछ ना बताउब भौजी उजी के। हाँ, ई जगह सही बा। हाँ, ये लकड़ी के लगा लाओ, लुका जाई। अरे यार, आवत तो ना है ना मोटकी। अरे राम हो। अरे सुखे भैया, ए सुखे, अरे देखे है उनका हमरा? के का भौजी, बनवारी भैया का? हाँ, हाँ, सुखे, उन्हें बनवारी टनवारी हमरे जीजे जवन है। कहाँ है, बताओ तो? अरे सढ़ुआइन, बनवारी भैया ये आई, ये हमरे लकड़ी के पीछे लुकान है। चल बहिनी, चल तो, क्या ही लकड़ी दे, देख, देख। हाँ, घेच ले एक बारी तो इनका भागे नहीं दे, सही हुई है। अरे सारे सुखियो धोखा दे दिस का हो? अरे सार बता दिस, भागा ही नहीं तो भाई मार डइहैं एनन दुनो। अरे राम हो, गा लगा हो गौवा वाले। अरे मार डारत बिया हमार मेहररुआ, हमें बचावा। अरे वाह, भागा है, पकड़ तो पकड़ बहिनी। भागा तू कहाँ, केतना भगबा आज? आज तू बची थोड़ा पौवा हमरे आगे। अरे बनवारी भैया, केस भागा हा हो? अरे यादव, अरे यादव भाई, बचाए ले हमें यार। अरे मोटकी दुइनो बहिनिया हमार परान ले लेइहैं, हमार मर्डर कर देइहैं बे। अरे यार, रउआ बचाए ले, कहूँ लुकाई के बताओ, हम बता। अरे कैस बात या हो भैया? अरे सारे दउआ बाती काच वही ना कर। ये बता कहूँ लुकाई जगह हुए तो भाई बता दे, लुकाई जाई, नहीं मार डइहैं हमें। लुकाए तो हमरे सरियों में जा लुकाई जा हो भैया। सरियों, हाँ, हाँ, सही कहत है। हाँ दीदी, यही वरिया चला, यही वरिया। अरे यादव भैया, देखे हैं उनका हमरे? बनवारी खेरतिया है का हो भौजी? हाँ, हाँ, वनही का, वनही के आज आरती उतारे के बा। यहरी आए है का? हाँ भौजी, वही सरियो में घुसरी के बैठा है, लुकान है बनवारी भैया। जय हनुमान ज्ञान गुण सागर। हाँ दीदी, यही सरियो मा से वा हनुमान चालीसा का आवाज आवत बा। अरे हनुमान चालीसा पढ़ा तू, चाहे जवन पढ़ा, आज हमरे हाथे से बची ना पउबा तू। अरे मोरी माई, ये दऊ सार धोखा दे दिहिस, आइ गइन दुइनो यहूँ पहुँच गई। अरे राम हो, अब तो हम ना बची पाउब, आज हमार होई गए काम तमाम। दुश्मन मिलई सब यारे, मगर मतलबी यार ना मिलई, यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई। कि दुश्मन मिलई सब यारे, मगर मतलबी यार ना मिलई। मेहर गोरी मिलई या काली, मगर देहगार ना मिलई, देहगार ना मिलई, मोटकी अस साँड़ ना मिलई। मेहर दुश्मन मिलई सब यारे, मगर मतलबी यार ना मिलई। भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो के लाइक कर दिया जा और खूब शेयर कर दिया जा भाई। और जे भैया अबहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना के हुआ, तो भाई वीडियो नीचे पट दे देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कर दिया जा। और ओकरी बाद में भैया घंटी दबा दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तन जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कर दिया करा नीक नीक, वीडियो भाई ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।